बहुत बढ़िया प्रधान है। ऐसे प्रधान चाहिए जौन सबके साथ सबके विकास करा करे। हियाँ बैठे हो तू? अरे, एक ठी बहुत बढ़िया खुशखबरी है। प्रधान जी जौन गौनव गिररवा गुड़ गड्ढवा रहा नहीं, हाँ, ओका हमरे नाम पट्टा करे जात है। अच्छा। हाँ, और ई बात ना केहू पता ना चले। हाँ, ठीक है। हाँ, हम जाइत हन तहसील, नोटरी बनवावे का है, हैं? ठीक, ठीक। अरे, जौन गौना के बाहर घोर गड्ढा रहा, प्रधान इनके नाम पट्टा करत हैं। लेकिन अम्मा, अबहीं केहू से बतायो ना, हम तोहिन से बताई दिया है। जौन गौना के बाहर घोर गड्ढा है, हाँ। प्रधान ओका इनके नाम पट्टा करत हैं। अच्छा? हाँ, लेकिन काकी बतायो ना, कोई से बताई दी दिया है। हाँ बच्ची, हाँ, ठीक, ठीक। ठीक है। हे बड़कऊ, एक बात नहीं जाने हो? का हो? अरे, ये इतने दिन प्रधान के साथ लटक बना रही, अब जौन गाँव के बाहर घुरगड्ढा है, प्रधान इनके नाम पट्टा करत है ओका। लेकिन हे बड़कऊ, हाथ जोड़ित है, केहू से सास ना लिहो, हम तोहिन से बताइत है बस। ठीक बा। ठीक। काव भा? भवा काव? केहू सेक दिहिस, पूरा गांव तो जानत बा। अब पट्टी नहीं पट्टा होई, अब सब मामला गड़बड़ाइ गा। अरे केहू के खुशी केहू से देख थोड़ा जात है, गए हैं कौनो हाथी बताए दिए सही से। एक एक मनई से कह रहे हैं कि केहू से बतायो ना, लेकिन नहीं, कोई के पेट में बातें नहीं पचत है।